जी हाँ दोस्तों, आपके गांव में, आपके क्षेत्र में गेहूं कटाई का सीजन चालू हो गया है। जिस किसी को भी गेहूं कटवाने के लिए मजदूर चाहिए, वो हमसे आकर के झुल्लूर दादा के घर पर संपर्क करें। और हाँ, मजदूर की मजदूरी 15 किलो गेहूं, चार समोसा, दो राजश्री और शाम को एक एक बंटी बबली चाहिए। राम सजीवन। हाँ ठेकेदार साहब। अरे, वो लोहा बाबू का गेहूं काटने कितने मजदूर गए हैं? 12 जने। अच्छा, 12 लोग गए हैं। हाँ। गेहूं कितना था उनका? वो 14 बीघा रहा। अच्छा, 14 बीघा था। हाँ। 14 बीघा, 15 लोग गए हैं ना? चलो। नहीं, 12 लोग। अच्छा, 12 लोग गए हैं। हाँ। और अपने पास कितने मजदूर बचे हैं? बस ये हम बचे हैं, दो जने और बचे हैं। अच्छा, तुम और दो लोग, तीन लोग बचे हो। हाँ। चलो ठीक है, बैठो, अगर कोई आता तो भेज देते तुम लोगों को भी। ठीक बा, ठीक बा। ठीक है, बैठो। अरे ठेकेदार साहब, नमस्कार। अरे नमस्कार, नमस्कार। और भाई, क्या हाल है? सब बढ़िया बा। कहत रहे, अरे हमरो गेहूं कटे कि नहीं कटे? अरे काहे नहीं कटेगा, गेहूं काटने के लिए तो मजदूर रखे हैं। वैसे कितना काटना है? 3-4 बीघा, 4 और बीघा काटे के बा। कट जाएगा, लेकिन यार इस समय हमारे पास तीन ही मजदूर हैं। हाँ, कौनो दिक्कत ना है, धीरे धीरे 2 दिन में काट दें। चलो ठीक है, भेज देते हैं तीन लोगों को। लेकिन आपको मजदूर की मजदूरी मालूम है ना? हाँ, वो तो मालूम है ना, जो परसाल ही चलत रहा, 350 रुपये, दो बंडल बीड़ी, दो कमला पसंद, ये चलत रहा। अरे नहीं भाई, इस समय मजदूर की मजदूरी चेंज हो गई है। अब का लेते हैं? अब ये लोग पैसे पे नहीं काट रहे हैं। हाँ। अब इन लोगों को 15 किलो गेहूं, दोपहर में चार समोसे, अच्छा। दो राजश्री, और शाम को जब काम खत्म हो जाएगा तो एक ठो बंटी बबली इन लोगों को चाहिए। को ठेकेदार साहब, बंटी बबली पी ले हैं, पता लग पिए के बाद गेहूं काटे थे अब। अरे इसीलिए तो बोल रहे शाम को देना है। अच्छा ठीक है, ये दिहाड़ी कुछ ज्यादा बतावत है। ए, मेहनत होत है, मेहनत काटे में। अरे भाई, मेहनत होबे करत, कटिए बिनिए के समय है, मेहनत होबे करत हो, ऐसन बात ना है ने। ठीक है, तब कटवाए दे भाई, जवन होए तवन देहे, काऊ करे। कहाँ का काटना है? अरे वो जहाँ परसली काट रहे हैं, बड़के मेड़ो बगलिए। अच्छा, वही खलवा ना? हाँ, खलवा वो है। चलो ठीक है, जाओ, हम भेज दे रहे हैं अभी। ठीक है, हम खेतों में भाई पहुँचे तो ही मनई भेज दें यहाँ पर। ठीक है, तीन मजदूर पहुँच जाएंगे। ठीक है, ठेकेदार साहब। राम सजीवन। हाँ। एक काम करो, तुम और दो लोग बचे हैं ना? हाँ, हाँ। लिवा कर इनके खेत में चले जाओ। ठीक, ठीक बा। एक तरह से सबेरे बैठे आदमी, काम धाम मिलता ही नहीं है। का हो, बैठे रहबा? का करी? ए बाबू ननिया रे, आइया, इधर आवा। बैठा है आराम से। का करी? बंटी बबली जुगाड़ होई के बाटे। काम मिली का? हाँ, गेहूं काटे के, अबहिन दिहन कमवा। केकर? अरे जौन मोटका मेड़वा ना भावई खलवा। ओ सार, जौन पैसवा ना दिया कटाई के? हाँ, उहे, उहे, जौन उ का नाम होगा? अच्छा, वो पतरका टिड्डिया बा। हाँ, एकदम सही। ओकर सार हम ना काटे जा, सार पैसे ना दे। अरे राजू, बंटी बबली दे। बंटी बबली दे। देखा भाई, ओकर काटे चला, लेकिन बंटी बबली पहले न चाही। तू टेंशन जिन, तू खेतवा में चला हमेशा, तो हम तुरंत देवाई वहीं। हंसिए तबई लागे गेहूं के। तोहरे ऊपर बा, तबे हम चलत ही। हाँ, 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 तू चला। ना तो ओकरे सारे सहुरे पर हमार जाए मन ना किया। चल, पहले नगर में मिले, बताई तब इनका। अरे, खुद तू चला, वहीं पहुँचे खेतों लगा। 10 minutes later. ओ मोटका मेड़वा तो यही है ने? हाँ, यही है, ये राजू भुला जाता का लप से। खेतवा कवन है? ये देखा, एकरे याद बा। अब कहाँ चला जाता है? इस काटिए। चल, जहाँ हम समझा। बैठे थे, हटा। ए, तो हम बीचे में बैठे हम। बैठ जे भाई, बैठ जे, बीचे में बैठ जे। कहा था बंटी बबली हमें चाही। हाँ, ठीक, हमसे काटत है और फोनो कई देख ले, क्या बंटी हाँ, बबली। काटा, काटा, हम लगावत है, तू काटा। हेलो, हाँ मालिक, लेके आवत हा? अरे शाम के नाई मालिक के नहीं कटता ही नाई हन। कहतन बेगर बंटी बबली के हम कटबे न करब गेहूं। अरे कहत है तब मालिक, तबो लपटियान हन, इन तू लेके आवा। ठीक, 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 तुरंते लेके आवा। रच्चो लेट जिन की है, अगर लेट करबे त ना छोड़ छाड़ चला जाई, हम जानित नाई। ठीक बा, काट लेके आवत हन, कहे है। अरे, तोने बड़ा तेज काटत है। ओए यार, भाई आए नाई। ए! अबे यहाँ नाहीं। अच्छा रुक, फोन लगावत है। हाँ, लगा। सरऊ कब्बे फोन कहत है, अब्बे लगावत है। राज रे, चल घरे, ना काट जाए। रुक, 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 लगावत है, झगड़ा जिन कर। लगावत अब। हाँ, लगावत है। राव, इतना कटा दिया, अब तक लेके अउबे नहीं की हैं। अरे राजू, टेंशन जिन ले। तबे कहत रहे को सारे जिन काटे चले। हेलो। काट बे तब। हाँ, लेके आवत हा। अरे बंटी बबली, तू तो भुलाइ जात हा लप से। कहा आवत है, आवत है, इतना गेहूं कट गई पूरा। अने गुस्सा गया है, काटत नाहीं है। अच्छा ठीक, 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 ठीक भैया, हाँ। कहाँ पहुँचेन बे? एवा बस है, पहुँचे हैं, खलवा एवा रोडो पे। एक काम कर, जे लेके आओ। हाँ, जे तै लेके आओ, हमसे काटत है, तोरे संती काट दे, जे। ठीक, ठीक बा। ससुर खाली बहकावत। हाँ, हाँ, बस पहुँच गए, पहुँच गए, खेतवा ले नजदीक गए है। ठीक, ठीक, माऊ पहुँचे या। अरे मालिक, तू लेट काहे कइ दिहे? अरे गाड़ी पंचर होइ गई, चला गए, ठीक हो, भीड़ रही। एक काम करे, जा उन्हन के दे दे, ओकरे बाद कटवा फट से। ठीक, ठीक, टेंशन जिन ले, आज काट जाता है। हाँ, अउ कौनो अगर कमी होई ना, फोन किहे, हम पहुँचवा देब। नहीं, नहीं, इतने से खुश हैं, टेंशन जिन लिए। जा, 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 ठीक। कटवाओ। देख यार, वो सरवा ना लेके लागत वही रह का है। हाँ, तो मैं कटवा भी करे। फिर आज क्या हो? आइए। अरे राजू, हम तोहका से खातिर हम गए लेके आए हैं, दौड़किए गए, हम क्या तू इस लौट जाओ, उनका लौटा दे। तोरे ऊपर भरोसा होइ गया। देबे? आए छोरत का, रुक, आराम से। चला, एक काम करा, हाँ, चला, पहले बैठ पी ले, तब काट जाए आराम से। हाँ, ठीक बा, चल। आवा। अउ थोड़े थोड़े पिए, कुल जिन पी ले जाए, एक दाएं। अरे, आवा, राजू। अभी मजा आएगा ना भिड़ू। हाँ। कहाँ, यहीं बैठ? आए, तब के बैठे। ले, ये दे। पकड़। तै पकड़, एक हमार। होई ना? आए त आराम से, आराम से फार। बड़ा कड़ुआ लागत बे। अरे ससुर, का मीठ लागे। मजा आई ने? एकदम मजा आई। अरे, ये कुल जिन पी सारे, तोहन गेहूं काट ना पाउबे बे। चुप सारे। ये दे। लेकिन एक बात बा भाई, एकरे बात में दम बा। अरे, देवा दिएस ने। हाँ, देवाई देस। ताऊ पियो रे, ताऊ पियो। अरे सरऊ, हमका भाई और देखा ही बाटे। पियो सारे, ना ते अच्छा, पिए, पिए, पिए। पियो। खत्म है, तोरे में बा का रे? ना, रस्क बालू मार। दे दे रे। अरे सरऊ, देखा। इही के नाते ना मंगावत रहे। ना है, बगैर बंटी बबली क हम चलब ना। देख, ई सरवा फालतू बोलत है। खाता बढ़ गया। चल अब गेहूं काटे। चल। हाँ, चला, उठा, उठा, उठा। और रे। देखे सारे हंसियो जिन मार लिए तो नहीं। एक बात बा, गेहूं इतना तेज करे, सरवा मशीन का उपाय। हाँ, हाँ, हाँ। अरे, देखा जे कैसे गेहूं अरे, नहीं, सारे ना कहे हम पियाए। काटत रहे हम। ए, अगवा चल। हाँ, चल। अरे भाई, आराम से, आराम से, हाँ। ओ। बस ये कैसे गेहूं कट जाए पूरा, अब ना सारे हम लिया ना आज। अरे सारे की, अरे मोरी माई। अब हम का बताइए ना सारन के। ए, कौन हमें ढकेले से रे? उठ बा, पी लिया सरऊ, कहा था कौन ढकेले से? हाँ? और सारे। अरे, बाबा। ए, मौसियाने, मौसियाने। यार देखा है, एनाहू जाते हैं, घाटे पहुँचते हैं। हैं? ये क्या हो गया? ये क्या सुन रहा हूँ मैं? राइट हो गया। हाँ? अब रे भगवान, अब हम का बताई, इतना गेहूं मार कैसे काटे अब? टेंशन जिन ले, टेंशन जिन ले, हम कुल गेहूं अकेले काट देते, ते बैठ रहे, हमका पागल समझ रहा। हट, सर, ये हमें पागल समझा, काट दे। हाँ, ये टेंशन ना ले। अरे सारे देशवा जाए वाला है तो उसके देशवा से, देशवा से चला जाबा। वाह, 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 ऐसे गेहूं कटत अब देख गम का। हमहू जात है, ठेहुने पे चढ़ै जा, जात है, हमहू छोड़ जा।